सविता काकी, चुनाव आइ ग बा, इलेक्शन, और केका वोट वोट दिए के प्लान बाटे अब की? कुछ बतौती उतौती हमहू कहिया तनी, तो हमहू जनते ननते न प्रचार उचार उन्हीं के कराइत राइत कि हाँ काकी हमरे अनही का दिहे वोट, और नहीं कहिया हमहू दे देबे। अरे ए बहिनी, केका वोट देबे? के वहलाई देखात बाटे तुहे कि मतलब हाँ, उन्हीं के वोट देक चाही? तू अपना बताओ तनी सा। हम तो केका देबे, केका नाई देबे, उ तो हम सोचिन लिहे बाटी। के वहलायक बाटे, के वहलायक नाई बाटे, के हमरे देश के लिए सही बाटे, के हमरे गाँव गढ़ी के लिए सही बाटे, के नाई बाटे, कुलिया हमें पता बा। अरे काकी, तुहे पता बाटे तो हमहू के बताई दियो, तोहरे साथे साथे, तोहरे पीछे पीछे हमहू चली आईब। अरे ए काकी, तुहे नाई पता बाटे कि के काम ढंग के करे है, के काम ढंग के नाई करे बाटे, केका सरकार कब तक रही, काम अच्छा नाई भय, और केका सरकार अब बाय तो काम अच्छा होत है। कुल सोचो, आपन पता चल जाई केका वोट दिए, केका ना वोट दिए। केहू के कहे पे या केहू के फुसलावे पे आपन वोट ना केहू के दिए न जायो। और पहिला नंबर तो है कि पहिले काम देखियो कि के काम काव करे बाटे, ढंग के काम करे बाटे कि नाई करे बाटे, आवे वाला सरकार ढंग के काम करी कि नाई करी, कि खाली खालवा से ऐसे फेंकत बा लंबा चौड़ा। अगर जो तू यह जाना चाहत बाटी बच्ची, तो लियो सुन लियो, हमार पूरा परिवार, हमार पूरा परिवार वोट जाई बीजेपी कहिया, हम दियब वोट बीजेपी के, जाने बाटे, एकरे नाते देबे कि काम देखो पहले नंबर। अरे बच्ची, गाँव का ऐसन कौनो सड़क नाई रहा ना, ऐसन कौनो सड़क कि जौनी पक्की रोड ना निकल गए हुए। ऐसन ऐसन गाँव में लाइट पहुँच गए बा कि वहाँ कब्बो जीवन में नहीं लागत रहा कि लाइट पहुँच जाए। अरे ए काकी, वोटवा तू बीजेपी के देबू, तू नहीं देखत बाटू किसान के साथे कौन कौन मेर बर्ताव करत बाटे, किसान कितना परेशान है। अरे पल पल एकदम खून के आंसू रोवत है, समझो किसान खून के आंसू। और तू नहीं कहे चलत बाटी सपोर्ट करे, जे किसाने के कुछ नहीं होत बा। अरे ए दीदी, एक बात बताओ तनिक तो हम्मे तो तू, हमहू किसान हुई, तुहू किसान हुओ, तुहू 4-5-6 बीघा गोहूँ बोवत ही, हमहू 4-5-6 बीघा गोहूँ बोइत है, तो हम्मे तुहे तो कब्बो ना परेशानी भवा बाटे, तो हमें दूसरे काहे परेशानी हुई? ये का बताओ? अरे जो किसान है, जो सच्चे किसान है ना, वो यहर वहर जाए कहिया आपन टाइम नहीं बर्बाद करते कि चली हम राजनीति करी या रैली निकाली या रोडे बैठी। ई कुल खाली खाला तू षड्यंत्र हुआ, षड्यंत्र। समझ पाई बाटे? जितना काम ई सरकार कइस बाटे अपने 10-12 साल में, उतना काम केहू न कई के गए होई। पहले नंबर तो एका काम देखो तू, काम। सबका गैस मिला, ओकरे बाद ऊपर से ना 500-500 रुपया कोरोना में सबके अकाउंट में आवा। कोरोना टाइम पा दुई चक्कर सबका राशन मिला, एक चक्कर फ्री तो एक चक्कर पैसा लाग के, चाहे छोट रहा चाहे केहू बड़ा, राशन सबका मिला रहा। आवास मिला, जे वह लायक रहा, जे वह परिस्थिति में रहा, तेका आवास मिला। ओकरे बाद ऊपर से ना बाथरूम के पैसा दिहिस, 6000 रुपया खेती किसानी करे के ऊ आवत है किस्त। ओकरे बाद ऊपर से आयुष्मान कार्ड, इतना इतना कार्ड बना, इतना इतना काम ही तोरे लोग के देखाते नाई बाटे। के करी मने, के करी है मेर काम? अरे हम्मे तू एका बताओ, कितना युवा बेरोजगार के यहाँ नौकरी दे दिन बाटे, कितना भर्ती निकाल दिन बा, कितना वैकेंसी निकाल दिन बा सरकारी नौकरी के, ई बताओ हम्मे तो तू तनी सा। बस खाली खाली है कुल कराई दिए हो जात है। अरे है कुल मेर गया तो कुल ये सरकार कराई देती। नौकरी निकालो, नौकरी, भर्ती निकालो। हमारे युवा जो बेरोजगार घूमत हैं, वनहु नौकरी पइहैं। अरे दीदी, निकारे के भर्ती तो बहुत निकारिन बाटे और नौकरी लागे के बहुत लाग के बाटे। उ हम और तू ना पता लगाए पावा जाए, जान पाई बा। शायद बात तुम्हें पता नाहीं हुई बच्ची कि आज के 10 साल पहले भारत कहिया नाव लिए से कौनो विदेशी कंट्री कतरात रहा, भारत महिया आवे से कौनो विदेशी कंट्री कतरात रहा, लेकिन आज छप्पनो शहर, छप्पनो शहर हमरे प्रधानमंत्री, हमारे जो राजा हैं, हमारे जो देश के जो कुछ भी हैं, उनको बुलाने के लिए तरस रही है, उनकी कंट्री में आवे के लिए तरसती बा। तुम्हें का पता बाटे? ई चीज अपने भारत के पोजीशन देखो, अब कहाँ बाटे, लोग अपने भारत के कौने नजरिया से देखत हैं, अब ऊ देखो। ई जात पात में भेदभाव कइके ना चलो कि हाँ, हमार जात का पार्टी हुआ, हमार जात का पार्टी हुआ, ई चीज ना करो। अरे का पता बाटे बहिन, यही दूसरे के सरकार रहा, दूसरे के सरकार रहा, अयोध्या में कार सेवक के ऊपर लाठी चला रहा, लाठी, गोली बरसा रहा, कितना हिंदू मारा गए रहे, कितना हिंदू काट के गटर में फेंक दिया गए रहे, का पता बाटे? कुछ नहीं पता बाटे केहू कहिया। जान पायो है? अरे दीदी, एका सोचो, हमार तोहार आन मान आन शान, जौन हिंदू के एक ठो शान होत है, ऊ चीज खड़ा भय अयोध्या महिया। राम मंदिर बन के तैयार है, जौन आज हम लोग गर्व से कह सकित है कि श्री राजा राम प्रभु अपने स्थान पर विराजमान हैं। तो यही के नाते बहिनी बच्ची, हम यह कहित बाटे, आपके वोट सबसे बहुमूल्य है। आप आपन वोट जान बूझ समझ के दिया जाई कि हम ऐसन लोग के वोट दी आपन कि हमार वोट जाया ना जाए। अरे, 1000-500 रुपया पाई जाए से वोट आपन बेच लिए से कुछ होए वाला नहीं है। ओसे ढेर तो आप गुटखा पानी सिगरेट खाए के थूक फूंक देत होबो। तो हमार बात मानो तो आपन एक वोट ई सोच के दिहो कि हमार वोट कहाँ जाए के चाही और हमरे वोट के सही फायदा का होई। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो केहू के सपोर्ट में नाई है, बस चुनाव के लेके ई वीडियो बनाई गया है। अगर जो आप लोग के वीडियो अच्छा लगा है तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब कर लिया जाए, साइड में जो बेल आइकन घंटी हुई वहू प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।